लेव आलू, लेव करेला, लेव गोभी, लेव मटर। आओ, आओ, सस्ता है माल, बाजारी क माल सस्ता है। अरे भैया, ई कैसे दिहो सब्जिया? अरे माता जी, तौल के देइत है, और कैसे देइत है दादा? अरे बड़की जिज्जी, तू जहाँ जात हो तहाँ सब तुहे माता जी कहत है। ये मोछिया हऊ तो माता जी कहत है। रुक बताइत है इन्हें, रुक। ए नसपीटे, तुहे माता जी देखाइत बाटे हम? अरे दादा, अब काव कही तब? अरे जैसे देखाई तैसे का कही जाई। अरे तब ले लियो सब्जी, ले लियो, चाहे तौल के ले लियो, हरियर हरियर सब्जी है। तू हमें मोटका कैसे कहो? तोरे कफने के रोटी भात हुए, मोछिया हऊ। अरे मने तोहर दीन लीन खाती है, तुम्हें ऐसन कहे के चाही? अरे झिनरका, ये अपने तो कही है कि जस जेका देखो तस तेका कहो। अरे मोरी मैया, काव कहे नसपिटवा, काव कहे? काव कहे है, काव कहे है ते? अरे दादा, सुनरका कहे जात रहन, लेकिन मारियो सब जनी हमें कंफ्यूज कहि दिहू, भुलाई गए रहन, झिनरका कहि दिहन। तुम्हें भगवती माई लूट के लेके चली जाए, तोहरे आँखी में कच्चा फूट जाए, बहि जाए तोहारी आँख, तुम्हें दिखाई ना पड़े। अरे चाची, अब देखो हमार कवन गलती बाटे, हैं? बताओ कवन गलती बाय हमार? कचाई गएन सब्जी बेच बेच के कि तो बंद कइ देई। ये मना कहा थे निकारी चप्पलवा, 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 तार मुँहा भर पाथी गारी सोझाई जाओ। जानो, इतना तोहरे तमीज नहीं है। अरे मोरी माई, माता जी कही, मोटका कही तो ये चिढ़ी जाए, इन्हें चाची कही तो ये चिढ़ी जाए। करी तो का करी? गाँव में बेची तो लड़के मांगे लागा कि हमें घलुआ दो, घलुआ दो, और यहाँ बेची तो माता जी लोग हमें कच्चे खाई जाए। ये सब झगड़े करे पुतारू हैं, नहीं ते काव कही, अब तुही बताओ, काव कही हैं? तोहरे जबानी में लगाम नहीं है ना भाई, जौन तू जेका पइबो तौन तेका कही देबो। चुप रहो, नहीं मना कहत बा, अब्बे तोहार सब्जिया उठाए के बहाई दी, चला जा पिछोरवा, चला जाए नरदा हुआ मैया, अब्बे तुम्हें मारी तक बात, तुम्हें कूटी दे, बस तुम जान जाते हो। देखत हो ललका बहिनी, देखत हो, एन्ने भगवती माई लेके चली जाए, एन्ने बोले तमीज नहीं है। केहू के माई कहिए, केहू के दादा कहिए, केहू कुछू कहिए, केहू कुछू कहिए, उल्टा सीधा सबका बोली है। जौने मुँह में आई जाई तौने बोल दी है ये। अरे बहिनी, हमसे गलती होइ गई, हम महापाप कर डारेन, हम घोर पाप कर डारेन, हमें क्षमा कइ दियो। हाय रे दादा, अब देखो एका काव बकत है, देखत हो जीजी। यह कुल सुनो जीजी, यह कुल गाँव में चली जाओ तो, बाहरे चली जाओ तो, यह कुल। इतना गुस्सा आवत बा ना, इतना दिया जरत बा कि मना कहत बा, यह मोछड़ू के मोछिया पकड़ के लटक ले, झुलुआ झूल रही बस। यही लागे इनके ई जौन ये बलबलान है, इन्हें सहूर नाई है बात बतकही करे का। जौन आवत बा मुँह में कुल बका करत बाटे। अरे भगवती माई लेके चली जाए मोछड़ऊ, नास पिटऊ के। यह जियरा कहा था कि राम दे लगाई बड़के जने के फोनवा, अब्बे, अब्बे आवे, अब्बे कूटी दिए, नहीं लागे। ये सब्जी बेचे बेचे के सहूर नाई है, इन्हें धंधा करे का धंधा के मेर कही जाते, इन्हें पता नाई है। अरे हमार बहिनी, हमार बच्ची, हमार नातिन, हमार बिटिया, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो, नहीं हम कहो तो बजरिया छोड़ के भाग जाई। तुम्हें हैजा भगवती लेके चली जाए, तू चाहे भाग जाओ, चाहे मरी जाओ, चाहे सरी जाओ, तुम्हें बोले सहूर नाई है ई? तू तो यही मेर सब्जी बेचत बाटे, यही मेर धंधा पानी करत हो। आओ, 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 हरियर हरियर शिमला मिर्च लेओ, करेला पाक पाक, गोभी लइ लेओ, लइ लेओ। अब्बे जो ज्यादा दहिया जा रहे हो ना, अब्बे तोहार सब्जिया उठाए उठाए भने भने बहाई दियो, इतना तू जान लियो, हाँ। तू बहुत बोले लागे हो नहीं, तू बहुत बोलत है, तुम्हें तमीज नाम का चीज नहीं है तोरे अंदर। जेका जौन पावत है तौन तेका कही देत हो लिबिर लिबिर चिपिर चिपिर। हे जीजी हे, चलो यहाँ से, हमके यहाँ से नहीं लेवे के सब्जी उब्जी। चलो जीजी, चलो जल्दी, चलो हमके लिया जाए, चलो। अरे बिटिया बहिनी, लइ लियो, लइ लियो, जौन रेट लगइबो तौने में दइ देब, लइ लियो जल्दी से, लइ लियो, बताओ कौन रेट लगइबो, बताओ जल्दी। अब तो हम तोरी हियाँ बिल्कुल ले नाई लेब साग सब्जी। अब तू जौनी मेर बोलत हो ना, तौनी मेर तो हम बिल्कुल ले नाई लेब तोरी हियाँ साग सब्जी। अब तू चाहे फ्री में दे दियो, चाहे कुछ कह दियो, नाई लेब तो मने नाई लेब, अंतन से लेब। अब दक्षिणा नाई ले हैं तो माने नाई ले हैं, चाहे जौन तू कह लियो। अच्छा, आप सब बताओ जा, आप सब बताओ जा, आप सब तो ले लिया जा, हरियर हरियर सब्जी है, बहुत ताजी सब्जी है, आप सब तो ले लिया जा। पूरे बाजारे में चला जाबो, कहूँ पइबो नाई, जौन रेट बताई देबो तौने रेट हम लगाई दियब। जब कही दिया अब तोरी यहाँ सब्जी नाई लेबे तो मने नाई लेबे। चलो ललका चलो, दखिनहा चलो, चलो जल्दी चलो। इनके यहाँ सब्जी उब्जी कुछ नहीं लेबे, चलो जल्दी चलो। ठीक है दीदी भैया लोग, अब आप लोग को वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। नमस्ते।